ये तै रावणा, यही लायक रहे, तब जारी जात है। कहो जीजी। पिपीरिया कितने के देत हौ? जल्दी बताइ दो तो, भौजइया हमार जरि गा बा, लइके जाते पानी में बोरि के साड़ी बुझावे। ए ललका भौजी, दखिनहा भौजी, जल्दी से बोरतिउ नाहीं? अब भौजी का ये तै रावणा, यही लायक रहे, तब जारी जात है। कहो जीजी, ई रावणा दहिजरक पुतवा के देहिया मा सही सही रावण आइ गए हैं। ए भौजी, बाबू रावण का गरियाओ ना। ओ देखो दादा, दतुला बहिनी के कहत ही रावण का गरियाओ ना। हाँ। वैसे बेचारा जरत है, जा भौजी लोग, दयो नाहीं लागत है। देखत ही जीजी दतुला बहिनी का, राक्षसे के ओर से ही है हो। अरे तो देखते नाहीं ता, राक्षसवे का भयवा दियन हो लागत ही, तो राक्षसे के ओर से लगिहैं नाहीं। जरो, जरो दहिजरू क नाती, जरो, बहुत बूझे रहो मेहरारून का तू। हे भौजी, तू है ना बूझे रहे, जेका बूझे रहे, तेका बूझे रहे। देखत ही हो जेठान, अरे सीता जी के जगही पे नहीं उठाए लगा होत रावणवा, तो ऐसा ना कहती। उहै जात रहन हमहू कहा गौ किर। जा भौजी लोग, तोरे लोग निहाय थी, बुराई पे अच्छाई की जीत होत है आज। हाँ, तो बुराई पे अच्छाई के जीत होत है, तब काहे तू बौरानी है? रावणवा का माई बनी हुई एक ओर से लागत है। एक ठो कहावत कहा कि कलयुग मा रक्षसन का चलत है, ई नाते रक्षस के ओर से आई। गाँव मा जेकर प्रधानी रहत है, तेई के ओर से तो सब रहत है। कहि देत है, तोही क ओटवा दिए रहन, तब प्रधान भयो है। और प्रधानो जाना लगी के जाने सर देले हुए जीत गया आई। तो वैसे ही जाने लो कि कलयुग चलत है, और कलयुग मा रक्षसो घूमत है कुल ओर, तो रक्षसन के ओर से रहो, जानियो। इनका बंडा ढार होई। हाय रे दादा, बमक्का फूटत है रंगीला रंगीला। अरे हमारे जीजी रकम रकम का है। आधा आधा रक्षस के ओर से क्या लागत है, इतना सजावट करवाया है। जा दादा, गजब ही भौजी लोग, मने एक तो बेचारा जरत है, दूसरे सजौटियो ना करवावे। जय हो रावण की जय हो। हमें तो लागत है नरिया कि ये दतुला बहिनी सुपनखा ये नहीं रही हुई है रावण बहिनिया। यह कलयुगवा मा दतुला बहिनी बनि के उतरी ही। अरे हमार भौजी तो तू तिरजटा रही हो अबू। यह जनमवा मा जीजी बनि के उतरी हो। हाँ, ये रे दादा, देखा तो हमार भैया लोग, बहनी लोग, माने हम कौने अलंग से तिरजटा लागी थे दादा। ये जवन ना कह दिया तवन। आ जीजी चलो, चलो मेला वाला करो ना, ये हो जाए झगड़ा। तार मुँह तिरजटा का थोरौ ना है, जैसे दतुला बहिनी का एकदम रक्षस घत। मने जुड़वा तिरजटा घत है। कहो, जिज्जी का इतना बढ़िया गढ़नी है। वह वाली हाल है, जैसे कोयली कहाइली कि सुपवा बोला तो बोला है, चलनियो बोला था जनक 72 छेद। हे हमार बाय बाय भतीजी, कान काहे भौजइया देख के जरत हैं सैतिया तो औरो। अब यार रकम रकम के त्योहार आवत है, हम ससुरे जा बनाई चाहे जौन हो, एक लोग जान जान कचवावत ही कि जने चली जा। अभी तो दिवलिया बाकी है, करवा गौरिया। हे रामड़ू, तोहरे साथे हमरे लोग के घर का कुल बुराई जरी जुरी जाए। तोन्हरो जौन कह पाओ कह लियो रे रावणवा से, सथ में जरी जुरी जात है, ये कहत सुनत है सबसे। हे रावणवा, कुल संकट जार दिए अपने साथे। अरे भौजी रावणवा, ये पक्का ब्राह्मण रहा, बहुत ज्ञानी। तो जब तू ढेर ज्ञानी बनत ही, जानत ही कुल, तो जाती नहीं रावणवा के गोड़ पकड़ के भेंटाओ कि जने तू सथ में भस्म हो जाओ। अरे माई लागी, हम गिर गए रे दादा। अरे दादा, जिज्जी जरे लागी रे, दो दखिनहिया दो रे। अरे हमारे जिज्जी। अरे दादा, रे घाव ना रे, लइका कुल चलो कहू पनिया में बोराओ। मरी थरिया माई, दहिजरक पूत रावणवा अपने सथवा ले जावे कारिया। अरे दादा रे, ले चल पनिया में। ए भौजी लोग, जल्दी से लाद के भौजी के ले चलो, कहू पानी वानी में बोरो या ना। और नंद का दिया कहे जरा करनी फल पाई। अब भागो दादा, तू चुप रहो तो तनी दतुला बहिनी, हर घड़ी ना नीक लागत ही कुल तार। ले चल रे, ले चल जल्दी। हे मनई, पिपीरिया कितने के देत हौ? जल्दी बताइ दो तो, भौजइया हमार जरि गा बा, लइके जाए तो पानी में बोर के साड़ी बुझावे। अरे दादा रे। तू बौरानी हो दतुला बहिनी। वहाँ जीजी के साड़ी महिया आग लाग गा, मरे से बची है, तू है अपन पिपीरी सूझत है। जल्दी लाई चा। का कहत रही भौजी? बड़की भौजी बड़े जोरे जोरे कहारत रही, सुनान नाय तार बतिया। यह कही थे चिरई जीव जा लड़कन के खिलौना, यहाँ जीजी के साड़ी जरा था, अब वनहू बरी आई है, और तुहा अपने लड़कन के पिपीरी सूझत है। हे मनई, एक काने सुनो, एक काने निकाल दे, कुल भौजाई में देखे जननी नंदिन का। तू आठ ठौरा दे दे तो मनई, आठ लड़के हैं, नौ है मने, लेकिन छोटका बहुत छुअट है, आठ ठौरा दे दो हाली से तो। अपना तो जरिका भसमय नाई भयू तू। खरीदे दे दादा, ऊपर वाले देखा था, जस करत ही तस तलिए माई जाना थी। चल रे दखिनहिया जल्दी। चली था ललका जीजी, दतुला बहिनी तो भसमय नाई होई गई, जौन कुछ अब हमरे जीजी खोई जात है। अरे दादा, जल्दी चल। हाँ जीजी, चली था। चल हाली झम्मा से वही पनिया फेंका जाए जीजी। अरे दादा, तनिक सुतारे बोलो ललका, जान परत है कि मने गोबरे का छुअत होई, पनिया में फेंका जा झम्मा से। अरे मायो। बड़ी करारा मेहरारू रही, कान कैसे खाली दुइये मिली उठाए ही। कै ठू चाही? वही लागे नाहीं दे पा रहे हो, अब भुला गए हो कै ठू चाही। जब भुलान हो तो भुलान रहो, मने हम बौरान ही, हमार भौजइयो इतना आगे निकल गई, अब हमें कौनो उठाए ले जाए कि नाहीं, एकदम मेला मा मेहराए गए रहन। नहीं वैसे गलती भय रहा, चली फिर गलती करी। कोरिया जल्दी दे नाहीं पावत रहे। ए भौजी, रुका, ई धीरे चलाओ। पहिला गहकी हाथ से निकरि गए, लागत है बोहनियो नाहीं होई अब। हे ललका भौजी, दखिनहा भौजी, जल्दी से बोरतियो नाहीं। अब भौजी का साड़ी वाड़ी बुझाई जाई। हाथ देखो सड़िया पर किया गया, कैसे बात चला के बुझाक। हाँ, हमारे जीजी, रौड़ऊ दहिजरा पूत अपने घर जारत रहे, हमरे जीजी का। हे भौजी लोग कहे रहन कि पक्का ब्राह्मण रहा, रौड़वा ना कुछ कहो। होई सकत है कि दतुला बहिनी बतिया सही है हुआ, का न पता। अरे हमार भौजी, अब बच गई, चलो चाट चाउमीन कुछ खवाइबू कि ऐसे पनिया में रहबू? चलो जीजी निकरो और कुछ खवाओ। या मोरी मैया, दखिनहिया जेठनियो है, कहि दी सब हमरे पैसा खर्च होई अकेला। सही जीजी, चलो विधवा तो खर्चा बर्चा करो, हमरे लोग मेहनत करे ना तोहरे पीछे। हे जीजी, हमहू और दखिनहिया ज्यादा मेहनत करे ना, एक एक समोसा ज्यादा खाब। ये तू रौड़ऊ दहिजरू पूत ना को जा रहे हो, हमरे रुपया खर्चा होई आज।